5 के देते, पचवा निकल जाए। अच्छा। बहुत पिरात बा, बहुत। आओ। ठीक बा एकदम। ठीक बा? हाँ। एनिए ओनिए। भले आए, भले आए, भले, भले बा, बाढ़त बा। इतना बड़ा बड़ा भवा। लागई वाला बा नाहू के। हाँ, लागई वाला बाटे। ये, ठीक से बात कर। ठीक बा। ए यार, दोस्त आत गया रे, दोस्त की नाहीं रहा यार, तू तो पूछत इनसे ये तो तू बतावा तू है। अरे हम देखे उनकर बिहान भले बा त का कैसे बोली? और कुछ तो ना उनकर देखे है? नहीं, नहीं। अरे जो बहन के औरो कुछ तो देख सकता है? नहीं। और हाल चाल बताओ भैया। बस ठीक बा। भले होए यार, ना हाल चाल का, तू तो पीछे पड़ा, हाल चाल के पता नहीं कैसे। ये आज कैसे बोलत हैं? वो लड़की है ना का है? नहीं, नहीं, वो हेयर स्टाइल है। अच्छा, अच्छा, ये हेयर स्टाइल फैशन है। हाँ, फैशन है। कुछ यार, हमका परेशान लागत है। हाँ, हाँ, उससे हमको लागत है। कुछ ना यार, बतिया, तुझे बतिया ले है, चली घरे। नहीं, नहीं, अबे। बतिया ना। अरे राजू, अगर कुछ परेशानी तो बतावा ना यार। बतावा, कौनो परेशानी होई थे? परेशानी का? परेशानी बहुत है। का हुआ है, बतावा? ये दोस्त है ने। तब का हुआ है यार, तू तो ऐसे बात करते हैं जैसे। है ये दोस्त है न, सबेरे से आके बैठे इनके दुआरे। हाँ। पानी दाने को पूछेन कुछ? अच्छा, पानी वाला बात है? पानी वाला ना है, सबेरे से आके भूख सूख लागा है, दोपहरी में नाश्ता फास्ता हो चाहे कि नहीं? हाँ, हो तो चाहिए, लेकिन समोसा फमोसा ठंडा संडा ना कुछ हो, घरे पकौड़ी सकौड़ी बनवाओ चाहे कि नहीं बनवाओ चाहे? हाँ, हाँ, अरे कुछ व्यवस्था करते ही हुई। का घंटा व्यवस्था करते हैं बैठे बैठे? बकवास फाने चला जाता है, अच्छा फाने चला जाता है। अब हम सोचत है कुछ बनवावे चनवावे, भूख पियास लागा है, खाए पीत पता न का। अरे राजू, इतना प्रेम से बोला ना यार, हम हाँ, तो बताए दिन होते हैं, ले आए होते हैं पानी। ज्यादा तो ऐसे पकौड़ी बनवा के ले जाओ यार। उठो, उठो, उठो जल्दी, उठो, उठो, उठो। जा, भागा जल्दी। अगर बान के पेट में चूहा नाचत भी ना तो बोल ना पावत है। हाँ, हाँ, और बहुत सीधा है। हाँ, अब जा, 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 जल्दी फट जा, फट। हाँ, जाते हम लेके आवत है। हाँ, जा। सबेरे से राजू मारे दिमाग खराब कर दो, कुछ समझ में आवत नहीं है। अरे हम जब लिया ही वही आवा करा। हाँ। पहले खाए पिए वाली व्यवस्था करवाई दे करा बात से। अब देखा। जान तब बिना खाए पी ना चल पाए ना। अरे वो जानत ना रहे हम दुई जने आवत हैं, नाही तब तक व्यवस्था कब्बे करे होते। व्यवस्था करे कब्बे, मतलब चाहे जे आवे खाए पी के राजू व्यवस्था करे के चाहिए। अरे बहुत बढ़िया इंसान है। बढ़िया इंसान देखा तही सबेरे से खाली बाक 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 नादे यहाँ। काम तो तोहरा ही है, ढोलिया तुहन बजवावे ले जाते हैं। ढोलिया हाँ, अरे यार हम बजवावे ले जाते हैं, उनके घरे जाते हैं, उनका कुछ सोचे के ना चाहिए, समझे के ना चाहिए, कैसे का मनई दुआरे आवत हैं, चार ठो मनई आए तो पानी सान दाना, नाश्ता पानी। हाँ, पानी वानी लेके आवत हैं, कहत हैं, जाते पकौड़ी बनवाए के लेके आई थी। सबेरे से पानी लेके आवत हैं कि? लेके आवत हैं, हम गए लावे देखा। ले, पकौड़ी बनवाए दे, ले, झोंका पर पे पकौड़ी। बतावत भुखान रहा, तोके बतावा इच्छा है कि हमें भूख लाग बा। ले चल दे, दे दे, खा ले, हम जानते भुखान ज्यादा बा। ले, ले, पकौड़ी ले। या लेके आई गए। चटनिया बा? अरे राजू एकदम मलाई मार के है ले। देखाओ ले ले। ला बा। ला शुरू करा। शुरू कर दे। अरे शुरू करते हैं। इनका भाई। ला शुरू करा। करा शुरू, अबले भुखान रहा, करा जल्दी। अरे करा जा शुरू, इतना ज्यादा ना है भुखान रहे, शुरू कर। अरे शुरू करा, तू ही शुरू होए। शुरू करा, शुरू। ए, तो हाँ, शुरू कर दे, कर दे, कर। शुरू तो नहीं सोए अब। अरे, तो वही कर शुरू। तू ही कर ना। नहीं, नहीं, करे शुरू। समझावा इनका यार, करें। अबले भुखान रहन खा। इतनी देर से राजू भुखान तो हैं यार, तू ना कह सकत आ शुरू। अरे भुखान रहे, बात अलग है, लेकिन अब साथे यार तुमका से जरूरी है, मतलब बड़ा है तो मतलब कि आगे तुमका से शुरू करे चाहिए। नहीं, तू शुरू ना, तू ही शुरू करा, कोनो बात नहीं। कोनो बात नहीं, हम सब शुरू कर लेंगे। तू शुरू करा पहले। अब हम शुरू करबे, लेकिन जब ले खाब तब ले देखत जाए कुछ खाली। ठीक है, चला हम सब देखा। अरे देखत है, शुरू करा, खा, हम सब देख लेते, चला। हम सब देखत है, कुकुर बिलार ना आए। चला। हाँ। ठीक है। शुरू करते हैं। अरे शुरू करा। ये बीच में जिन बोलत जाए। हाँ, हाँ, ठीक। ए, राजू, तू शुरू करते। पानी उनी रख ले आई है? हाँ, हाँ, बाटे सब पानी उनी वाले क्या है? ले आओ, एक गिलास पानी ले आओ पहले। ए, लऊ बे। नहीं, क्या बात है यार? राजू, तू तो ये तउआ था। ए, यार, शुरू करे का था, पानी उनी ले आवा था, कैसे शुरू करी बता? शुरू करा, पानी ले जाते, शुरू करा। चल दे, शुरू करे फिर। शुरू करा, शुरू करा। खाली लिखा जाए बस उसे। ठीक बा। पहले पानी पी लेबा। अच्छा। चला। लिखा जाए फिर तुसे। हाँ, हाँ, ठीक बा। आए तो उनकरे वाले में से काहे? हमरे वाले में से? अरे, तो इस नाई कहे रहे शुरू करे तो का। देखत है भैया, बोल ही नहीं पावत है, देखत है। अबे चुप रहा, देखत रहा से। कटनिया तीत नहीं है। खाए रहा दे, खाए रहा दे। देखे नटैया में ना अटक जाए। यार, एकदम जैसे पूरा हपसी ले आ गया था। हाँ, हाँ, लागत है ऐसे। हवाई के है सो ऐसे। अब देखत है, ई सबेरे पता लागे, सबेरे। हाँ, सबेरे पता लागे इनका। जब जहीं बैठी ही ने सबेरे बना, तब ऐसे करही है। काऊ बोलत तो समझ में ना आवत बा। मुनम जब पेल के भरे हैं तो काऊ समझ में आए। जब हुरे जात हा नीचे वाले, हाँ। तो बोल पाई? हाँ, हाँ, बोल त ना पाई। हिया देखा, पूरा दोनों ही साफ कर दिए। दोनों साफ। और भैया मंगावे? हाँ? बाटे भैया? और होई तो ले आवा दो चार ठवा। अबे भरा ना है गाड़ी का। जात है ले आवे, देखत है। हाँ। ला पनियो पी ला, पनियो। या भैया और लेके आई हैं, ले और खाई ले। ना, इनके वाले में थोड़ दे देते, अपनों से ले लेने खा हाँ, ले। हाँ, हाँ। अपनों से तो खाई चाहे राजू। का इतना थोड़ी खाई ले। खाई ले। ले भाई, ये खा। हम कहे रहे, जब हम शुरू करते तो जने बोला जिन जाए, तुझसे काहे बीच में बोला था? अरे। हम डिस्टर्ब कर देता है। चल। हाँ? खा, खा ना बोलन। अरे, तब उनकरे वाले में सुलाई लेते हैं। यार, डिस्टर्ब, डिस्टर्ब, डिस्टर्ब ना, डिस्टर्ब ना। इहो साफ कर दिया है। डिस्टर्ब ना, डिस्टर्ब ना। हाँ। अरे भैया, पनियो का दाई पिए जाओ करन, नटैया में ससक जाए। हाँ, शांत है, खा, खा। एक आध डंडल है, आई क्या रख के हुरे जाए। हाँ, हाँ, हाँ। अपने खा ली चाहते हैं, अपने आप चली जाए अंदर। एकदम हपसी है, हपसी। और कौन? हे आई, यह खत्म। गए। 5 सेकंड के अंदर यह खत्म। चलबा घरे? पानी चाहिए इनको। पानी। हे, चलबा घरे, बस ऐसे खाते ही रहबा। अबे रहबा ही। बतावा यार, इनका के बतावे? इनका तो हम अब लियाए न आऊ। ले भाई, ये पी ले। कम होत इहो ले ले। लाई ले, लाई लियो। अरे लजा जिन यार, ले, शर्मा अबे जिन। बा, ले पी लियो। शर्मा जिन खाए रहा। चली घरे? अच्छा, ई बात है। ये दवाई दे। अरे मारे। इनका का हो गया? ज्यादा खाए लेन ना तब ही। अरे, अरे। कहत रहे तो कहीं खातिर ज्यादा जिन खा। अब ले आई। दवाई दी निकल जाए। नहीं, नहीं। हाँ। ऐस करते हैं। हाँ। खाए हैं ने? हाँ। देखे, हचक देते, पछोई निकल जाए। अच्छा। आओ, चला लाइक डॉक्टरी। ये टंगियों में ऊपर हम कहे जाते हैं। क्या चल छे जाए की? चला। आओ भैया, चला लेके। आओ, चला। ए, खटियो ले चली क्या? हाँ, हाँ, खटियो, खटियो। खटियो ले चली, खटियो वैसा ही। लाई, चला इसे। आवा, लेके चला। केस हो? ए, सरवा ज्यादा खाए लेन बाटे, इतना वजन है। थक गया तो हूँ राजू। अब ऐसा तैसा दोस्त बतावा, गड़ियल खाबो करे, आ खियबो करे, ओके बाद ले चलन कर से के नर्सरी में देखावा। हाँ, वही तो देखत है, ज्यादा खाए लेन बाटे, सारे एक हरकत रहे कि हम ज्यादा जिन खा, जौन अपने सब खातिर मिला रहा, वो खा लिए। हम तो कहत रहे हचक देता निकल गया। हाँ, हाँ, ये देखत है। जल्दी ले चलो हमको डॉक्टर। सारे, हौहार दोस्त सारे। अरे मोरे राम। तो हौहारी के मारा पेला चला गया, गपर, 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 दूसरे के ना देखे। अरे भैया, जल्दी से चला। सारे चला, पाँच ठो और भैंस के सुई लगवाओ, चला। जल्दी चला। वह मोटकी, मोटकी। हाँ भाई, चला, चला, वही जब ना, वही हमारे लगाए पछबड़ों खोसे जब मोटकी सुई ने, मोटका के समझ में आए तब आज पकौड़ी तो यार कुल हुई निकले। कुल निकल जाए, कुल। चला, चला। उठावा। जल्दी चला। नहीं, चला। अरे बाप रे बाप। अरे, अरे, अरे।